सिखाई सिखाई लिया, एकदम तैयारी करा। और अब्बई आवत बाटेन कतौ, हाँ, जाए जा। ना फट आवत बाटे। जा। अरे राजू बुढ़ाई ना, सोझे सोलरता। हम तो कहीं उठ गए हो बराजू। एक तो टहरत टहरत चला आए उतनी दूर से, सबेरे के निकरा है जुआड़ बनवे में, लेकिन अब पता न कहाँ बा रे बाटू हो। ए पतरका, अरे कुछ पानी ओनी लियाओ तू। पानी? ई बतावा, तू सबेरे सबेरे गल लाला है बजारी, कुछ काले रहे लेके आइला है तू? अरे तो भाई, जब पैसवा रहे तब ना। कोहो पैसा ना है, गड़िया में तेलवा कहाँ से भराई जाला? अब गड़िया में तेलवा तो ना है भा, नरवा पर से पैदल लेके आवत बाटे। अब वो पहाड़ तम देखत ना है कि तू पैदल आवत है कि तू का कह के आवत है, तोसे कुछ मांगले रह लियउले ध्यान है तोहरे? का मांगे रहे, हम तो बिसर गए। बिसर गया? अब तुहे कतो बैठ के अगर का भट्टी वट्टी पे बैठे के रहा ने, 70 वाली मारे में, तब तू बिसरबे ना करबा, तब हमार बतिया ना याद रहे। कसम किरिया, कैसन कैसन मेहरारू, तब तू चिन्हबे ना करबा तू। तोके कहे रहली है कि एक सेट साड़ी ले लिया, बच्ची के कपड़ा ले, नैहरे जाए खाओ। हैं? अरे गजगज गजगज लगाए बाटू, नैहरे जाए साड़ी ले लिया, लड़कन कपड़ा ले लिया, ससुर कवा पैसे के एक ठेकान बटबे नाय की है। जब ई बतावा तोरे पैसा के ना ठेला, 72 से जमन पैदा कैले आया, उ कहाँ जइहन? तो वो उन्हन तो अपने मने से चलाए हैं, तो का करी? ला, अपने मने से चलाए, तो वो अपने मने से चली अइला है। नाही, इनका रोज हुकुम करे, का करे कि रोज वो नैहरवा तैयार रहत है। एकलौती है ना, माई मोर हमरे बिना रहबे ना करे, रोज बुलावल करे, लंबे गुस्से थे हम, अच्छा लगा लगवा नैहरे नहीं, जाके। कौनो बात तो ना बाटे। कौन बात हो? कवन बात? तो नहीं। अपने बनियौरा जाला, कौनो बतिये रहले का? अरे तो भाई, महीनवा में सरवा तीन ना जाए जात है नैहरे। हमार मन दिन में, महीना में का हम आज गईली, रात भर आली, फिर सबेरे जाब, आज दिन में दू बेरी जाब, तो का है? नहीं, हम परेशान होइ गए ससुरारी जात जात, ठीक बा? तू पैसा लियावा, साड़ी चला ला, और साड़ी ज्यादा महंगा ना, 3200 के। अरे बप्पा रे बप्पा, 3000 तोहका कम लाग भी है, ससुर पैसे ना, पेट्रोल गाड़ी में चुक पैदल ही चला आए हम। अगुवाई भड़ुआई करत रहला है, एको रुपया तोरे पास रही ना गए हुए। अरे तो ऐसे मत कहता, जुआड़ा तो ना बैठे तो दलालिये वाला साला। हम ना जाए, हमें साड़ी चाहिए और लड़कन कपड़ा चाहिए, बता दीजिए। गजगज, गजगज लगाए बाटिन, एक एक खेन का रोज लगा रहे ससुर का वक्त, हाउ लियावा, हे लियावा, हो, हाउ, हाउ। एक काम करे, जब खर्चा ज्यादा बढ़े ना, तो बियाहवा ना करे ससुर, रड़ुआ बन के घूमे ना, तोरे पास मेहरारू लड़का रहिए ना, तोहार खर्चा बढ़ी। अरे तो भाई, इतना खर्चा ना करे के चाहे ना, थोड़ा हिसाब किताब चले के चाहे तोहका ना। हिसाब किताब से ना चलत ही, ई बतावा, तू आज एक पसेरी आलू 2 महीना से लिया के रख ले, एक एक आलू कटवावल, कितना कंजूस है यार तू। हाँ, तो जुसही सब्जी खाए फायदा रहत है। जुसही छोड़ा। आलू ज्यादा खाए में गर्मी होत शरीर में। अब हमरे आलू गर्मी होत है, हमें कपड़ा लिया के दा, संझा के निकरे खगुआ, हम ना जानी। या तो 5000 एक तो भगवान का जनी कहाँ से व्यवस्था करी सरवा, ई दसन हजार सरवा सामान बताए देत बा। हे हाउ लड़कन के, एक तो सरवा कवा करना से पैदा की, एक तो 12-13 ठे लड़कियां होइ गए हैं, ससुर कवा को उहउ आपत जात है। का कहला है? जौने स्कूल में नाव लिखावे जा सरवा उहू बेइज्जती बात है। तब तो ना सोचला, सोचत है, बड़ा पछतावा होता तोहरे। अब कहाँ जुआ, एक काम कर। का? वो तनी हमार डायरिये लेता, जौने फोटोइयो टोइयो कुल बाटे, उ कुल लेता, तो जाए हाँ घुरहू के बेटउए के सदिये ठीक है, ठीक है। कहला एक काम कर, हमें लगल है कि तू अपने पैंटवा पैसा रख ले है। ना जाए देखे जुआड़ बन जाए, तो बनई 2-4 हजार लहाई के तौ से। चली साला कवक बड़ी समस्या बा। चली देखी घुरहू कहत है न, उनके बेटउए के बियाहवा भी दे, और घुरहू काका लड़का के बियाह परे वाला है? हाँ, हाँ, कहत रहन भैया कतौ लड़की ठीक ठाक होत बताऊ तो। लड़की देखला तू? और हाँ, पहेटुए के, हाँ। पहेटुए के सढ़ुआइन एक बाटे। सढ़ुआइन, खड़ुआइन लिया तो बता उहू देते। कहत हन कि कतौ लड़के बताऊ तो देखत बाटे, अगर जुआड़ बन जाए ना। हाँ। अब लहाई के लेके आई थे। 5000 का हमार खर्चा, 10,000 लेके आया। तब लगता है नहा धोए के ना, हाँ। बढ़िया सज बज के एकदम सेंट उंट मार के एकदम पहले तो लाली लिपस्टिक लगा के तैयार रहो, हम जुआड़ बने के आवत पहले 12 ठे पैदा, पहले उन्हें के नाक भेबन पोछे, हागले मुतले होन, उन्हें अरे, करी हम का उन्हन जाए तो बाजारे चलबू त ना सजी बजी रहबू तब मजा देखे जे कहे हाँ। जल्दी जा, फट दे। हाँ, हाँ, जल्दी से जा, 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 हम आऊ जात बाटी। चली देखी बाटन कि नाय घुरऊ बाटन तब आराम करत हन दुपहरिये में। बाटन तब घुरऊ। यार देखा, घुरहुआ और कक्का तो एकदम गड़िए बाग सोवा है। का हो? बिलरिया एकदम। नमस्ते। नमस्ते, का हो अगुआ? राजू, चचवा फैलाए सोवा है, मालूम पड़त पतरवा के लोडवा थामे है, तुहन गोड़वा से का? लोडवा ना थामे है, अब इहे बेटवा के बियाह करइ बा। हाँ, तू है तो कहे रहा ना। एका फेंक दिया, हम कहे बिलियार बार कूदी। नहीं यार, तब का बियाहवा करबा? उहे देख परेशान है, टेंशन। गोड़वा रख के बैठे दे राजू माऊ के। भुइयां बैठे। अरे राम। ये देखा ना? हाँ। फोटो लेके आए है या ना? तू तो यह कुल ले चलत है। आ इतनी फोटो बाटे, देखा एमे से पास कइले। देखा जवन लड़की पास हो ओका बतावा। और ना थे देखा इतनी फोटो अबे और बा। एम देख पास कइले। हे, ई तो यार, अगुआ, ई तो हमरे लाए लागत है, हमरे। अरे राजू, घुरहू कक्का, अरे। घिन्नी लाल के यहाँ जाए के समय बा, बाटे बुढ़ाई जाए ले। तबे का धरा। ना ठीक बा? हमरे लाए रहा करा, बिन करबा। एकदम देखा, बात पक्की कह के आहे, और तुरंत पास करा लड़की, तुरंत देखे आवत है लड़किया। एकर लड़की एक रात के नुकुरवा टेढ़ बे का जाए दे, एकर रिजेक्ट करा। हाँ, तो ना पास होत है, भाई, और यार। फोटो बा। ई तो जैसे एकदम लागत बा हमर पाली, ये हमरे बेटवा के चाहे, ये। ये वाली? हाँ। लेकिन एक बात बा जाना कक्का, 5000 रुपये लागे। केथा के? अरे तो भाई, बातचीत करे है, खर्चा बर्चा हो तो जान था, उतनी दूर से चला आवत बाटी। देखा, हमरे साथे 420 यही जिन। अरे, 420 के ना बात बा। अब एनहन पास कर लेबे तो एकर देखा, एकर 2000 रेट है। अपने बेटवा भी तो मुँह टेढ़ लेके आए। तो भाई देखा, जितने सुंदर लड़की रहे उतने भाई यार अगुआ कमीशन चाहे। अरे वैसे दहेजवा लेके आपके। इहुम देख ले एनहन के, लेकिन रेटवा और महंग बरच के। ई जवन देखत बाटा ना, ई बीएड किहे बाटे और टेट निकाले बाटे। हमार सरवा लड़को 10 पास, 10। अरे तो यार कक्का, तू पास करा, ओसे ना मतलब बा। राजू, एमे बहुत फोटो ले आ, कमान कमान पसंद करी, अब देखते। अरे तो जान था हमार यही काम है यार, हे ही देखा था, हे ही वाली लड़की है ई। ये देखा था? यार। ई एमबीबीएस के तैयारी करत बाटे सरकारी कॉलेज में। एपे हमार बेटवा ना लेकिन एकर रेटवा 10,000 रुपये है। ना, इन्हें चाहे हमार लड़कवा 10 फेल बने। 10 फेल में तब ये ठीक बाटे या ना? तो एक काम करा। एधन धरा तब। हम धई लेत बाटे। अरे ये रच के हमरा बारे में सोचता। अरे तू जाए, जब तोका घिन्नी लाल के यहाँ जाए के समय भवा बाटे, तू जिन चक्कर पर दिया ऐसी है, बुढ़वाई तब जाए। ये पास बा। हाँ, वही सही बा। एक काम करा, जाना कक्का, फट दे 5000 दा, और एकदम तैयारी कर रखे रहा, एकदम सुजानगंज से रसगुल्ला मंगाए लिहा है, और जौनपुर से बेनी साहु का मिर्ची। आवत है ना, अरे एकदम पास कर लिहा, 90 फोन करत बाटी जाना, तुरंत आई है वो साहब, एकदम पैसे दा फट दे। 5000? एकदम 5000 दा। कुछ कम बेसी नहीं है? एकदम एक पैसे कम ना होए। यार। जल्दी दे। कैसे इतना कौन आ दे? अरे तो भाई, अब फोन करी फट दे, जाने आज आई थी। अब जाया जिन का तो बाजार उजार। ठीक। हम लियाए के आवत बाटे। एक ठे कुर्ता सियावे हमारे। अब बेटवा के बियाह करत है, समधिन उमधिन। अरे तो बढ़िया से बनवाए लेना। हाँ। चला, 9000 बा। ए, देखा कक्का, काम ना बन पाया जाना, पूरा पूरा एक 5000 करा यार। बल्कि 4000 ज्यादा बा, कई भी दिया है। कई? कितना? 9-10,000 एमए बीए करे रहे, जौन बतावत रहा कुल। एमए बीए ना आए, वो डॉक्टरी की तैयारी करत है, एमबीबीएस के। हाँ, हो गया, बुढ़वाई जात बा, हाँ, पूरा 10,000 बा। 9000 बा, 1000। नाहीं तो 1000 और देना, काम गड़बड़ाई जाए। हाँ, तो अगर हमरो काम गड़बड़ा, तो वही सब करब अभी जो है। अरे, तोका राजू जानत है, एकदम चार चक्का में जवन चाहे ओका देवाओ, चार चक्का। दहेज एकदम चाप टाइटे लेबो करब, चाप के सोना सिकड़ी लेब। कुल मिले, कुल। हार ले, हम अरे, हे देखा, कुल नोट किहे है या ना? नोट किहे, तोहे बताए देत बाटे, जवन जवन मिले। देखा, चार चक्का गाड़ी चाहे जवन लेबा। थार। थार, चला। और ओकरे बाद गहना कौनो बातै नाहीं बाटे, गहना तोहे ले जाए के पड़े। और ओकरे बाद जानता लेकिन हमरे बेटऊ के चाहे एक, दो, तीन, चार, पाँच, पाँच सोने का अंगूठी। अरे तो राजू, जे थार दे दे, चार चक्का गाड़ी दे दे, ओका भी दे दुइ चार ठे अंगूठी, का हुआ है? हाँ, तो और का? और एकदम पहिले ओकरे घरे वाले अइहैं, उ करिहैं, लड़किए के जौने में रहे, ओका सजइहैं बजइहैं। बेडरूम, उ का बोलत हन ओका? हाँ। हाँ, उ बने। बाथरूम। बाथरूम ना, हाँ। राजू। अरे, कुल उ होत है, सजावत बजावत है ना, अब तो कैसे कुल अपने सही जमाना में तो रहा ना ई कुल। और देखा दो सोने सिकड़ी, एक हम पहनब, एक हमार बेटवा। अरे राजू, इतना सामान बा, देखा था, तीन चार पन्ना बाटे। एक काम करा जाना कक्का। अब चला, अब और आज आराम करी। आराम जिन करा, पूरा जाके एकदम मिठाई सिठाई लिया, एकदम तैयारी करा। और अब्बई आवत बाटन, कतौ जाए जिन, फट आवत बाटे। जा। अरे राजू, बुढ़ाई ना, सोझे सोलारता। हम तो कहीं उठ गए हो राजू, जा। हाँ, एक तो ससुर कौआ के 12-13 ठे लड़के पैदा होइ गए हैं, एक खर्चा हो, एक मेहरारू खर्चा, रोज तीसरे दिन ससुर नैहरे तैयार रहे। चली देखी।